मन डोले भौजी फागुन मा, मन डोले भौजी फागुन मा। ए झिनकन के बाप, तुसे का कहिथे, उठो तो चले जाओ। गाँव के हमरे जतनी भौजी है, सबके रंग लगाइब अबकी। सुनत हौ, तुसे का कहिथे, जाओ चक्की पर गोहूँ धे आओ। कोई ना छोड़ब, सबके रंग लगाइब। मन डोले भौजी फागुन मा, मन डोले भौजी फागुन मा। तुसे कुछ कहिथे नहीं सुनते, देखो ये पौने पौने गाना गावत है। ए झिनकन के बाप, तुसे का कहिथे, काहे नहीं सुनत हौ? ए, चुपा। बाप बोला ना तो चुप है। सुन लो झिनकन महतारी, चुप बैठे रहा। अरे ठीक है, हम तुसे कहिथे कुछ, सुनते काहे नहीं हो तू? तुझे कहा है? कुछ कहा, तू अपन चुप, चुप भागो होते जा। यह देखो, अरे जाओ। मन डोले भौजी फागुन मा, मन डोले। चुप पे चली जाओ तू। यक्को गाँव के भौजी तुका पूछबो करिहैं, यह हाल पर तोरे? हाँ, बेहोश रहत हो, होश में रहते नहीं हो, न जानो केका के भौजी लागे, न जानो केका के भयो लागे, कुछ देखात है तोरे आँखी से, तू अंधरान हो ये सही। हमार नाव है चेत राम। हमार मन होए हम भौजी के रंग लगाई, हमार मन होए हम देवरा के रंग लगाई। तुझे का मतलब? बताओ हाल, तू त्योहार के दिन मनई नीक नीक रहत है, होश में रहत है कि कोई नात बात अइहैं द्वारे पर, चार जने अइहैं, कम से कम उनसे हाल चाल करब, बोलब बतुआब। ये दारू पी के परा है इधर उधर, यह देखो मटकत है। मन डोले भौजी फागुन मा। चुप रहो। झिनकन हमरे जीव का अटका रहे, हमसे कहत रहे हम पिचकारी लेबे। हैं, उनका जाओ रुपया के इंतजाम करके कहूँ पिचकारी खरीदियो, रंग खरीदियो, हमरे जीव का अटका रहे, ये पिए पाए परे न रहो। तुका दोनों महतारी पूत का निकाल के तब छोड़ब, हमार नाव है चेत राम। तू खूब खाए हो, हमका खूब जीव जारे हो। ई नाई सोचत हो कि तू त्योहार है, लाई घरे कुछ धई देई, गोझिया बनी, पापड़ बनी, जाई कुछ खरीद लाई सर सामान, लड़कवे हमका चबाई ले हैं। का खाई ले झिनकन, का खाई लेब हम, और का दे देब तू का? ना चुप हो, ना चुप हो तू। तुझे कहा चुप बैठो। कौन गलत कहिथे तुसे हम? काहे चुप रही, काहे चुप रही? अतरा अतरा साल से चुपाए तो है ना हम। हमार मुंह न खोलो, नहीं तो अब्बे गड़बड़ हो जाई। बहुत गड़बड़ हो जाई, एका जान लो तू। अबकी देख लो होली में जौन खइयस करब हम, जौन ना अपना खाब ना खाए दियब, एका जान लियो। बहुत तू अति कइ चुके हो। हम तुसे का कहिथे? तू हमार मेहरारू हो कि हमार दुश्मन हो रे? चुप रहो। बड़बड़ बड़बड़ करे लागो तू। तू कौनो लायक होते हो तो हमको रोवे के रहा? उठ के चले जाओ, गठरी दे आओ। हाँ? जाओ, चले जाओ। यह देखो, यह होश में नहीं है, यह मुंह बनावत है। पूत का अपना तैयार कर लो, जाओ नहीं रे, जाओ खाओ गोझिया, जाओ गोझिया खाओ। ये खोपड़ी खराब करत है। चुप, चुप रहो। मन डोले भौजी फागुन मा। मुंह बनाए बनाए गौनई गावत है। जाओ, हियाँ हमार पेट जरत है और तुका गौनई सूझत ही। ना बने हो तू, लागत है काठ से खसक जाए। आ बैठे से चले जाए, चले जाए महारानी। दियो केरवा भारा, चली जाई। हाँ, महतारी पूत चली जाई, तू यहाँ परे रहो। ओ झिनकन के अम्मा, जाए था। अरे जो चले गए हो। बैठे रहो अकेले तू, बड़बड़ाओ। या देखो, या। अब कहाँ जात है उठ के, तुसे का कहिथे? कहाँ जात हो बताओ? चले। जाए। कहाँ जात हो? जाओ। जाए थे। जाए थे रे। मन डोले भौजी फागुन मा। या गिरे परत है, या बाजत है। जाओ, जाओ। तू आज हमरे द्वारे का करे चला आयो, चेत राम? ओ हमार भौजी। होश में नाई हो तू। ओ हमार भौजी। अरे हमरे खटिवा काहे उठा लिए तो तू हमार खटिवा का करबो? हम आए थे भौजी। देखो तू न डालो, ठीक से बैठे हो। ओ हमार भौजी। देखो एक काम करो भौजी, बहुत बोलो ना। और बताओ, आज हमरे द्वारे का करे आयो है? तुसे पूछित है, का करे आयो है? भाई कहाँ है भाई? 4-5 दिन होइगा। हाँ, 4-5 दिन होइगा, कुआं में गिर गए। वाह रे फौजी बड़ा। का कहत हो? चेतराम के मुँह न लागे भौजी तू। चेतराम से समझे कोशिश करो ना। अच्छा, अच्छा। नाहीं, नाहीं भैया हमार, और का ठाना, हम तो अइबे करबे, बियाह ठाने हो। कुछ गोझिया उझिया बना, कुछ इंतजाम हुआ, होली है, होली में कुछ इंतजाम कियो तू कि ऐसे बैठी हो? एक ठो धरी रही पेट पीरा के, हम खाए लियन कलिया रतिये में। भौजी हो, नाक हम चला रहे द्वारे पर, हम जात रहना से चले जाए थे हम ऐसे। लेकिन तुका देखे तो रुक गए। पता नहीं के आवा भैया, वही दिना हमसे कहे लाग कि चैतराम का हाथ टूट गा, गोड़ टूट गा, और तू नीके नीक हो। ओ हमार भौजी, भौजी हमारी बताओ, भाई कहाँ है? और कहाँ है हमारे भतीज? हाय दादा हो, ई कौन म्यार अंधराई गे, जिनका ना अंधर होई गे? हाय दादा, कहूँ देखाओ। का कहा था, कुछ कहा था? वाह रे भौजी, गलती कर बैठे, बहुत बड़ी गलती की है जो यहाँ चला है। पैसा कौड़ी होबे ना करी, दवाई व्यवस्था ही ना है, ले गाँव छोड़े का तो ये हमार चैतराम भैया, गाँव छोड़ के ना जाओ। हाँ, ई का कहा तो? ए भौजी, हाथ जोड़ी थे, हाथ जोड़ी थे, चुप्पे बैठा रहा दियो हमका। अरे हम बिना नेवता के खाबे पीबे हैं, हम काहे ना आइबे? घर से चले आ रहा, सोचे ना कि जाबे गाँव कोई के घरे बैठे। कौनो दुख पर आए रोवत हो तू? हाँ, का कहा था, कुछ कहा था? गए हमार भौजी, गलती किया ना तोरे द्वारा चला है। पैसा कौड़ी होबे ना करी, दवाई व्यवस्था ही ना है, ले गाँव छोड़े का तो ये हमार चैतराम भैया, गाँव छोड़ के ना जाओ। हाँ, ई का कहा तो? मेहरारू हमरे पूत हमरे पीछे पड़े हैं, कहते खर्चा लेके आओ। हाँ, हाँ। होली का सर सामान लावे के। खर्चा दियो हमका, हमका पिचकारी खरीदे के है हमार भौजी। हाँ, हाँ। हमरे पास खर्चा नाहीं रहा, इसलिए हम चला आए, हम कहा जाए थे गाँव में कहूँ बैठब। कुछ कहा तो जा, का कहा तो? जहर खाए मर जाबो। ए हमार भौजी, ई सब कहाँ बोलत हो? ओ हमार भैया, ई ना करो, नहीं गाँव की होली खराब हो जाई। वाह, वाह, भर पान, भर पान हम तोरे द्वारे पाए के। चैतराम बहुत बड़ी गलती की। जो कहूँ चैतराम हमरे द्वारे से, हमरे घर से अतरा बड़ा चीज हेराई तो तुहिन का लगाइब, तुहिन का लगाइब और तोरे नामे दावा रिपोर्ट कइ देबे। एका जान लियो, सोच समझ के बात करो, यही मेर बतुआओ ना तू हमसे, एका जान लियो। हाँ, बहिरा का ही ना सोचो, हम बहिरियन, हम बहुत सुनी थे। का कहा तू, ए भौजी? का बोलत हो? ई ना करो, ई ना करो। यही था हम तोरे द्वारा अब ना आइब। ई सब ना करो, होई लड़का आंधर होइगा। मेहरारू कहती हम घर छोड़ चली जाब। दुखी है बेचारे चैतराम। हाँ, हमका लागत है अब होली बेकार कइ दिया है, चैतराम ना रही है अब। हमका माफ करो, माफ करो भौजी, माफ कर दो। तोरे गोड़ा फाट पड़ी कहो तो।